जब से आई घर बहुरिया, जिंदगी रियगा होई गए राम। जब से आई घर बहुरिया, बखरी कुरिया होई गए राम। जब से आई घर बहुरिया, बखरी कुरिया होई गए राम। जब से आई घर बहुरिया, जिंदगी रियगा होई गए राम। सास कमारे, ससुर कमारे, देउरा का उलकारे, हाँ, हाँ, देउरा का उलकारे। अपने जेठवा का लटकावे उल्टा खूंटी मइहाँ राम, अपने जेठवा का लटकावे उल्टा खूंटी मइहाँ राम। जब से आई घर बहुरिया, जिंदगी रियगा होई गए राम। जब से आई घर बहुरिया, जिंदगी रियगा होई गए राम। सही कहे जीजी, आजकल के पतोहियन से तो कौनो आशा करे भरे रहते नाही है। आइ गई, आइ गई कुल तारे महतारी कटने के, अब हमार कंडवे नजर आई है। अरे बहिनी, वो तो है ही है। कहाँ गई रहो अनहरिया तू? या जीजी, गएन हा बगिया कइहाँ, त सोचन हा दुइ चार किलो आम ले अवत्या ना, तो अचार वचार बनाई दिया था ना। बिटिया ना हमरे जाए वाली हिन, त कहिन नहीं अम्मा हो, हमें खातिर दुइ चार किलो अचार बनाई दिहो। तो वही ताई गए ना, तो कलिया नाश्ता त बगिया में से आमे तुरवा लिहिस कोला। अरे बहिनी, तब तू जानत हई हमें अचार बनावे के, तनी अग्गे किहा होतिउ, अब गदराए लाग है अमवा, अमवा। सब कहते बाला राम बियाह होई जात है, तो पाके लागत है। हाँ? वाह जीजी, वह वाली हाल है। अरे ये पछताया का होई, जब चिड़िया चुन गई खियता। अरे अब का करी हम, अब बहावा ढेला थोड़ी ना वापस आवत है। अब कहूँ जाबे, केहू चिरौरी मिनती करत तो बड़की बगिया में पठइबे लड़कनन कइहाँ। अरे बहिनी, तब तो हइये है। अरे हम मेहनतिया करी थे तबहीं तो अतना कंडवा बटुअरिया है नहीं आई। बिना मेहनतिया त कहाँ बटुअर जाए। ऐसा तुहूँ कहिया पठाई दिया चाही पहिले लड़कनन कइहाँ कि जा भैया ले आवा। अब अचारे सीजन रहा, वह नरिये रहा। या जीजी, एक ठो बात कही तुसे। अरे कहा बहिनी, का हिचकिचात हमार बच्चा? अरे आपस में कवन हिचकिचाई? हो जीजी, कही बेरन, हमें तनी दुइ झौआ कंडा दे देतियो। अरे बिटिया ना हमारे आए कहीं अम्मा हमें तनी जनहरी भूज के चबुआई दियो, तब बलिया तैयार ही जीजी, तब वह भूज के चबुआई देतन जीजी, दे देती दुइ झौआ कंडा हमें। अरे बहिनी, अबहीं झुरान उरान हइये ना है, हमारी कंडवा यक्का ठौरा, इतना मोट मच्चा परी पाथ दिहन ना, अंदरिया घमवा ना हुआ त रहा तब, यक्का ठो ना झुरान हमार बच्चा ना त दइ दीत हम तुहैं। भतारी काटो नहीं कहे, ना करे ना धरे कहिया, खाली उलर गुलर पाई जाए, पेल लिया बस। अरे मोरा जीजी, तू दइ दिया हम्मै, हम लइ जाब झुरवाइ लेब अपने पक्कवा पइहाँ पसार पसार के, तनी परसों नरसों भूजइ खाए, तब त झुराइ जाए। त लइ लिहु बहिनी, काल लइ लिहु। ठीक हमार जीजी दइ दिया, त हम जाइत बाटे, तनी अम्मावा देखी पाइ जाई त लइ लियाई। हाँ, हाँ, जा। अरे भौजी, तू हियाँ का करत ही एतना घमवा मइहाँ? अरे हुआ बहिनी, एतना घमवा में कई कई के मरो, और मांग लिया तो तनका शरम नाई लागत है। खाली तू तो घमवा देखत ही, मंगनिया वालन के घाम नाई देखात है। का भवा भौजी? गुल्लर के मेहरारू आइन हा। अरे बहिनी, इनके लज्जा शरम नाई लाग मांगत। कहतिन हमें दुई तसला कंडा दे दियो। कोहा बहिनी, दिन रतिया मेहनतिया कई कई हम पाथित है आई, खुनवा पसीनवा हम जराइत है। तू कौने हक से पटदनी मांग लियो बहिनी? अरे बहिनी, लज्जा नाई लागत, तिनका भर लज्जा नाई लागत कि तिनका भर लागे। अरे भौजी, उनके वैसा ना लागत, ऐसे हमरे घरा जात ही ना, बैठी रहत ही, कौनो सामानवा लिया खाती, तुरंत ले पटदनी मांग लिया थी ना। बहिनी, तिनचो भर शरम नाई लागत है करे। अरे हम तो हैया पर जाए केहू के हिरन जरा खरात है बहिनी, तुसे कहित है बाभन हुआ, तब हम नाई कही त बहिनी हमें ई चीजिया दई दियो। अरे भौजी, हमरे बड़ा लज्जा लागत है, ई सब मांगत मांगत। दिया बना बहिनी, एक तिनका ना दिया उठाई का कि तिनका दे दिया ई। कुछ ना दिया, रहाई दिया। सैया मिल गए देहाती, हम शहर के लड़की, हम शहर के लड़की, हम शहर के लड़की। सैया मिल गए देहाती, हम शहर के लड़की। हम तो खाई पूड़ी कचौड़ी, सैया खाए रोटी, हाँ, हाँ। सैया खाए रोटी, रोटिया बेलहु का न जानी, हम शहर के लड़की। रोटी गजब होइ गवा जिज्जी। का भा हो दखिनहा? बनवारी काका मरि गया का? अरे भवानी परा जा जिज्जी, शुभ शुभ बोला, ये कौन बलाई हुआ है? अरे आ जिज्जी, तुहें बड़की जिज्जी ई में लहरा पीट पीट गरियावत ही कि तुसे का बताई। अरे तुसे बताई तो बड़की भौजी, बड़की भौजी तुहें यक्कहु गारी बाकी नाई है कि न दिहिन हुए। अरे मने तो उनसे कब्बो कंडा मांगी रहा, वही लगान लगान बहिनी, ऊ गारी, ऊ गारी कि उन्हैया सुनैया मनई तरास खात हैं। अरे मने कौने भतार काटी से मांगे के नहा, आग लगे झरे जाए यही मेरा कंडा पइहाँ। अब पता नाई जिज्जी, हम सुनेन तो हम क्या जिज्जी से जाए बताए दी, आइंदा कहीं यही मेर गलती ना करिहैं। चलो तो, चलो तो, उन्हें भतार काटो से हम पूछी तो का कहे ना मुन्ना। अरे लइके हंसिया फाड़ा रब उनका हम। अरे हम और यगा कह दिया मुन्ना। अरे हमका ऐसे ना जाने माई। या जिज्जी, अब पूछ पुछौवन ना करो जिज्जी। हाँ, नहीं तो हम सब बदनाम हो जाबे कि गई है दोनों जनी लगाइन छड़ाइन है। अरे मने बहिनी, ऐसा कैसे ना पूछी हो? ऐसे जे मन कहे जवन हमें कह दिया है। अरे नाही भौजी, ना पूछा हुआ, तुम्हें एक ठो जुगाड़ भला बताई थे हम। अब का बहिनी बाकी है, अब का बताइबो दादा? अरे दादा, वही कंडवे मांगे तब ये मेरे गरिया सरापत ही नहीं, और का कह डरबे तो मैं ये उछिन्ने कह दिया हमें। या जिज्जी, हम तो कहित है, जवन ई के अमवा पेड़वा लाग है, चलो यक्का आम ना छोड़ा जाए, दिन भर रखावत हिन वहका। हाँ भौजी, छोटकी भौजी सही कहा थी ना। तब चलो ना हुए। अरे मोर मैया रे दखिनाही, एतना लदबदउआ आम लाग रहा, लेकिन ई भतारी काटी कहियो हम सबका नाई कि एक टिकवारा दिहे हुए। अरे हुआ जिज्जी, ओकरे मोटकी का आगे सड़ा घुला तो निकरबे न करी हाथिया से नी, और ई तो आम हुआ, या के तो आशा छोड़ियन दिया। अरे मोर मैया रे दादा, अरे कपड़वा फाटा जात है, एतना गरू गरू है रे अमवा रे भौजी। हाँ रे बहिनी रे दादा, एतना ललछड़ुआ, ललछड़ुआ, जवन गदगड़ुआ लाल है कि जरा ओरा खुश हो जात है देखा बादी मैया। तबे तो बड़े भतारी काटी मोटकी यह पिंडवा नाई छोड़त ही अमवा का जिज्जी, तुसे कही तो दिन रथिया यही अमवा नीचे रहत ही, ओके भतारी काटी के अबही जून हुअन जात है अब। जल्दी जल्दी करा बहिनी, जल्दी जल्दी तूर लिया दादा, ना तो एक ठो नहीं हाथ लागी हमरे सबके। अरे अम्मा रे अम्मा, कितना बड़ा बड़ा आम पाई गल रे दादा रे दादा, कितना मीठ मीठ है। वाह जिज्जी, यह का नास काटे का रखवा, तू ना जाने का करे लावत ही हो। यह का हैया पर ये पिंड ना छोड़त है, यह है मरवाई डारे कही हो तू है चोरी लोका में। हाँ, का करे बहिनी, नास काटे हमार पिंड ना छोड़त है, जहाँ जाए वहीं जात है। मारो जिज्जी का रखवा कहीं भवानी पड़े जाए। अरे मोरा जिज्जी रे मोटकी आवत ही रे दादा। अरे रे दादा, अब का होई रे दखिनाही? अब का करे जिज्जी, अब तो हम कौनो घाटे नाई रही के दादा। घर तो करठवा कराई से कब का उठी खाई, यहाँ चिल्लाई से तब आवत ही मोटकी सुन गई। अरे मोरा मैया रे दादा रे दादा, अरे भतारी काटो तोरे ढीड़ा पाग लागे जाए। अरे आगा होई जा, अरे तीनों जनी, अरे आगा कलवा नास काटा तो भगवती खाई है। मना तो है हमारा ये मामा मिला रहा रे आगा करे कहिया हुआ। भतारी काटम नहीं काई, आ चोरकट्टे नियम नहीं काई। अरे उछिन होई जाबो दादा, सभिया चोरकट्टे नियम नहीं काई। अरे तोरे किरवा परी तीनों जन के यह में चोराई बवा अमी रहता हो। अरे मोर मैया रे दादा, अरे लड़किया लड़कई करत तो लड़किया हुए, अरे बूढ़ जवान सब लड़कई करत है, बाप रे बाप, मरी गन दिन रात रखाई रखाई कई, मारे निपाट बहाई डारे तीनों जनी छिनाई भरे मैया। अरे दखिनाही मारी उड़ाई बछाई दियो। अरे मारा चुपाई मारो जिज्जी, का आग लगइबू हमरे जरा कहिया का? थोड़ा रे भैया इनका हंसी वाली के रुक जाओ, हंसी वाली आई तो बताई वही लागे तहार सब कहे हम। अरे मोरा जिज्जी, छोड़ दे दादा, हंसीवा से ना काटो जिज्जी। अरे मनैया की आम तोरे सबर नाई है दादा। अरे सबर के बात कथी उतरब, आज क्या हुआ, कहू जने का ना छोड़ब कि छोड़ दिया ई। उतरो तनी चवा तनी तो, आज की वही लटकी रहब। आज मटको के होने बड़ा पतुआ ना हुआ, आज छोड़ के जाई है ना। हिया मने दादा, मिल गया रखा रखाई, मारी निपाट बहारे दादा, झौवा झौवा तसला तसला आम तूरे रखा ही ना आवे, फुल गया ना। उतरा, आज छोड़ब ना चाहे जवन होई जाई।